का कही, कुल गड़बड़ा ये काम। का भो? अरे हम यहाँ खेते में गोरी तो तू यहाँ बैठा हो यार, कि अब यहाँ दावे, चलो गउँवा ना दो, दाई दो कर। अरे यार, तू बात समझते हो नहीं। का भाई? एकर तबीयत खराब हो गया यार। तबीयत खराब हो गया? हाँ, डॉक्टर हुए, एकर ढंग से दवाई कइ दिए। हाँ, चौराहा पे एक जने बाटे, रुको, हम फोन मिलाई थे, बुलाई थे। बुलाओ, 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 बुलाओ यार, काम हो जाए, तारो अकाज हो गया, बताओ ना, बादर वादर घेरत बा, कि ना बरसी दिए। का भैया, यही तबीयत खराब है? जे चाबी रिंच कुल हम लइके आ हन। अच्छा, देखो, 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 बैटरियो ला है। हाँ, हाँ, देख लियो तनिका, देख लियो भैया। इहो कुल ठीक है। हाँ, कुल ठीक है बा यार, कुछ समझ ना आवत है, लोग पगलान तो नहीं है। दँतवा देख ली तनिका। देख लियो भैया, देख लियो, कुल बार देख लियो। हाँ। दँतवो कुल ठीक ठाक, नवा दाँत बाय, लेकिन ये दोनों लागत हमें बेवकूफ़ हैं, एकदम से पागल। और गेहूँ दइबो तो भुसवे देई, लेकिन अब इतनी दूर आ हन तो कुछ लेक तो परबे करी पैसा मेहनताना। लाओ कुछ दवाई ववाई लिख देई, भयवा खोले बा स्टोर, और का बोलत है, उहो कमाई ली चार पैसा। भैया, हाँ। ऐसन बाई हाँ, का है? कि ढेर खर्चा बा? ढेर खर्चा ना बा, एकर पेटवा है गड़बड़ है। अच्छा, लिवर खराब है? हाँ, लीवर खराब है। हाँ। और एकर हम दवाई लिख दीत बा, ठीक बा? अच्छा। हम दवाइया हम लिख दी अभी, जब मुखवा लगायो और दवाइया के पत्तवा वही बिचवा में धई के। मने, डठवा ऐसे फैला के बिचवा में धई के। हाँ, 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 हाँ। ऐसे लगाई दे एक बार। समझो? हाँ। ओकरे वैसे लगाई दियो। अच्छा। बस जब अंदरवा पेटवा में जाई ओकरे, हाँ, हाँ, हाँ। अपने आप सही हो जाई। एकदम फिट? एकदम फिट हो जाई। अब मार जवन है कुल जितना रही सब काट पीट के सब बाहरे कइ दी। हाँ। हाँ, तो लिख दियो, लिख दियो। लो भैया, लो, लो। जाई तुरंत ले आई, बड़ा काज होत बा। हाँ, अच्छा, ठीक। हाँ। कलमिया है। अच्छा, बाय, बाय। तो देख ले, एक शीशी जौन है, हाँ। लोहासो लिख दीत बा। अच्छा, अच्छा। लोहासा। हाँ। और दो पत्ता उ ले लो भैया, जौन है बीकासूल। अच्छा, अच्छा। जैसे छाला वाला मुँह में पड़ा बा एकरे। हाँ, छाला ठीक आई। हाँ, छलवो ठीक आई जाई। अच्छा। और दो ठू ले लो जौन बा, कोबाडेक्स ले लियो। ठीक है? अच्छा, अच्छा। उहो कुछ काम करी, मतलब तीनों मिलाई के। अच्छा। धई के जौन है, हाँ। दे दे। पेटवा सफाई जाई। पेटवा एकदम साफ। एसिलकवा लिख देते हो, गैस वास बनाए हो तो। हाँ, हाँ, गैस वाला एक ठो भुलाई गए। हाँ। एसिलाक। 500 mg वाला। हाँ, 500 mg लिख दी भाई। हाँ। ठीक बा। और हेलो, लियो भैया। जैसे आवाज करत है, तनिका घुड़घुड़ात है, तनिका चिड़चिड़ापन बा एकरे अंदर में, दसमूलारिष्ट लिख देते हो। पादत उदत तो नहीं? नहीं। अच्छा, अच्छा, तो कैसे, कौन आवाज हो? अच्छा। अरे, जैसे तनिका ओकर था। अच्छा, तो दसामूलारिष्टियो लिख दी बा। हाँ, हाँ, हाँ। हेलो। हाँ। हाँ, एक शीशी हो मंगाई लिहो। अच्छा। और ओकरे बाद सब तोहार काम फिट है, लो 500 दे दो, जाई हम। हाँ। तो बाबू भी यहाँ लिहे ना, ये सोचे ना, दाई तो पैसा मिला दे दी। अरे यार। अरे बा, हमार खेतवा दवावत है ना, गोहूँ दवावत बाटे, हाँ। ओकरे बाद में पैसा इन्हें दे दी, तो आपके दे दिए ना डॉक्टर साहब। तो वनही दे हैं, दे दिए हैं आपके पैसा। तू दे देबो? हाँ, पैसों का टेंशन ना लो डॉक्टर साहब ना, देखो यार, हम टेंशन दुकानिया पे आके दे के चला अब जाए। इतना तेज घाम बा, घाम में दौड़ा है ना भैया, ऐसा ना कि हो, तिका नहीं, दे दे। नहीं, आपका आओ जरूरत नहीं पड़ी, हम दुकानिया पे आके पहुँचा दिन जाए भाई, पहुँचा दिन तो जाए। सजवा का हम पहुँचा दे भाई। एका जाने रहो, दुकनिया जल्दी बंद कर दी। और दवाइया कहाँ मिली? वो अमन बाटे ना वहीं। हाँ, हाँ, हाँ। हमार भाई हो, दुकान, अच्छा, स्टोर अच्छा। खोले हैं। अच्छा, अच्छा। वहीं जाओ, ले लियो, वो बताई देबो तो दो चार जना कमाई ले। अच्छा। हाँ, हाँ। आपको बताई देबो। हाँ, हाँ। सस्ते मिल जाए। अरे सस्ता कुछ दो चार जना कम कर दे मर्दे। ठीक है, ठीक है, हाँ, ठीक है। दो चार जना। जाओ, जाओ, ले लो, जाओ, जाओ।